भौजी के बोलिया जहर लगेला, जैसे नीम के पतैया वैसे तीत लगेला। हमरे सासू जी के बोलिया जहर लगेला, जैसे नीम के पतैया वैसे तीत लगेला। हमरे सासू जी के बोलिया जहर लगेला, जैसे नीम के पतैया वैसे तीत लगेला। हमरे सासू जी के बोलिया जहर लगेला, जैसे नीम के पतैया वैसे तीत लगेला। हमरे राजा जी के बोली बड़ा नीक लगेला, हमरे राजा जी के बोली बड़ा नीक लगेला। रस किसमिस जैसे गोल लगेला, रस किसमिस जैसे गोल लगेला। हमरे राजा जी के बोली बड़ा नीक लगेला, हमरे राजा जी के बोली बड़ा नीक लगेला। रस किसमिस जैसे गोल लगेला, रस किसमिस जैसे गोल लगेला। हमरे जेठानी जी के बोलिया जहर लगेला, हमरे जेठानी जी के बोलिया जहर लगेला। जैसे लाल मिरचैया वैसे तेज लगेला, जैसे लाल मिरचैया वैसे तेज लगेला। हमरे जेठानी जी के बोलिया जहर लगेला, हमरे जेठानी जी के बोलिया जहर लगेला। जैसे लाल मरचैया वैसे तेज लगेला, जैसे लाल मरचैया वैसे तेज लगेला। हमरे राजा जी के बोलिया बड़ा नीक लगेला, हमरे राजा जी के बोलिया बड़ा नीक लगेला। रस किसमिस जैसे गोल लगेला, रस किसमिस जैसे गोल लगेला। हमरे राजा जी के बोलिया बड़ा नीक लगेला, हमरे राजा जी के बोलिया बड़ा नीक लगेला। रस किसमिस जैसे गोल लगेला, रस किसमिस जैसे गोल लगेला। देखत हो बहिनी लोगन, हमार दोनों जेठानी के खटिया पे गोड़ उठाए उठाए बैठल बाटिनी, देवरानी देखत है। नाई कहिया कि लेवा अच्छा कुछ हुए करवाई दे, तनी मसाला वसाला पीस देई। दिन भर बैठ के बहिनी लोगन ये खटिया का करत रही है। आ का कर बहिनी लोगन, जौन हमरो समझ में आवत बा, चलत बाटी उरेही के धई देब, मसाला वसाला नाई पीसे जाब, जात बाटी राजेश मसाला मंगाई पुड़िया वाला, वो बनाई के झटपट धई देब। ए छोटकी ललकी, तनी बढ़िया सब्जिया बघार के बनाए, तोरे हाथवा से बड़ा नीक लगाला, तोरे हाथवा से बहुत टाप उतरबे करेले सब्जिया। देखत हियो हमार बहिनी लोगन, देखा हमार जेठनिया कैसी मस्का मारत हिन हम्मे। सहिए में ललका बहिनी, बड़की जीजी झूठ नाई बोलती है, बहुत नीक सब्जी बनैबे करेलू तू। का करी, मन करल उंगुरिये उंगुरिये खाई जाए जब तोहरे हाथवा सब्जिया पाइल तो। बैठल रहा हमार दुनो जीजी लोगन, हमें अब्बे बनाए के झटपट तोहर लोगन के देत बाटी। आ खा उंगुरिया खा, अच्छा सब्जिया चाटा। बड़ा नीक मजाक करती है छोटकी। ए हमार जीजी, कलुआ के कहि के तनी राजेश मसाला मंगवा दे, हमार बड़की जीजी हो पाँच वाला। अरे हमार ललका बहिनी, ई तू कवन अनर्थ करबू? आज बुढ़िया जान ली, अगर जान जाए तो उठाए के भरल कराही ले जाए के तालाब गड़हिया में झटकी आई, और उठाए के थरिया फेंकी, थरिया चार घुमुंडी खाई। अरे हमार ललका बहिनी, आज तक तो हम लोगन कहियो पुड़िया वाला मसाला से सब्जिया नाई बनौली है। बुढ़िया रोज हुए हमने के सीली लोढ़ा से, सीली लोढ़ा से मसाला पीस पीस बनवावती रहली है। ए ललका बहिनी, हमने के सामने तो लाई लेहलू राजेश मसाला का नाम, लेकिन बूढ़ा के सामने ते अपन मुंह मती खोली है। बूढ़ा के बड़ी एलर्जी बाटे राजेश मसाला से। ते हमार बड़की जिज्जी, दखिनहो जीजी, अब बतावा, अगिया जलाए दिए बाटी, चूल्हा पे कराही रख दिए बाटी, देखत त बाटू, अब तेल धिकत बा त का करी, सब्जी में तड़का लगाई जाई मसाला पीसे। जनती बाटू हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, हमें चूल्हा पे बनावे नावे की आदत ही नाई बाटे, बड़ी मुश्किल से, बहुत मुश्किल से आज चूल्हा जलाए बाटी, हमें जानत के सास से जलाए बाटी, अब बुताई बनाए। आज एक दिन हमार बड़की जीजी मंगा दा, मंगा दा, दखिनहो जीजी मंगा दा, बड़की जीजी मंगा दा हो। आज ऐसन चटपटा सब्जी बनाई ते औरो उंगुरिया चटती रह जाबू। बहुत बड़ी बात ही नाई ललका बहिनी बाटे राजेश मसाला मंगवावे के, हम मंगवावे त मंगवाए देब, लेकिन सारा इल्जाम तुहे अपने ऊपर लेवे के पड़ी। हाँ हो हमार ललका बहिनी, काहे से हमार बूढ़ा सैल के मसाला के सब्जी खाए नी, राजेश मसाला के नाई सब्जी खाती नी, उन्हें नाई निक लागत, काहे नी में गन्हाला विदेशी बाय। काहे नी जितना सरल पाकल रहला वही के बनाला राजेश मसाला, उ नाई खाए सकती नी। वन्हे जीरा, मिर्ची, इलायची, लवंग, हरदी, लहसुन, धनिया, जीरा कुल पीस के अक्के वन्हे ओकर सब्जी बहुत निक लागइले। अरे हमार बड़की जीजी, एक दाई मंगाए दे तू, नहीं एकर सब्जी बनाए दे तो कुल सब्जी भुलाए जाबू। कहियो पीसल मसाला सब्जी तहलो लोग नाई खाए मंगबा। कलुआ, ए कलुआ, कल्लू, तनी पाँच वाला मसाला बाबू ले ले आता दो तीन पुड़िया। ठीक है हमारी अम्मा, लेके आवत बाटी, बस रुक जा 2 मिनट। देखा ललका बहिनी, ना तू हमरे हमरे बेटवा के लगइबू ना हम्मे लगइबू कि हमार बेटवा लइके आयल बा दखिनहो जीजी मंगाई बाटिन। ले ललका चाची, बनावा जल्दी से, बनाई के झट से दे दो, हमरे बड़ी तेज से भूख लागल है। आउ तो बहिनी हमरे जेठनियन का किया मिया बाटा कच्चा पच्चा, ओन्नी औरो खाबो खाबो चाची चाची हरदम लगाए रहिहैं। आ इहे रोज अब इहे राजेश मसाला आइ गइल बा, इहे रोज उरेह के देबो। हमार सिल पे पीसत पीसत हाथ खियाए जात रहल है। अब न हऊ खुश ललका बहिनी, ल्या बनावा त अब चटपटा, जिभिया करे चटापट सब्जी जल्दी बनावा। हे हमार बड़की जीजी अपने जान त हालिया हाली करत बाटी, देखत त बाटू अब जल्दी जल्दी बस, अब तो हमार बड़की जीजी समझ ल बन के रेडी होइ गइल सब्जी। का रे कलुआ, अपने लगा के पैसवा से ले अइले राजेश मसलवा, अबे ललका चाची से मांग ले लेते। का रे दखिनहिया, का अकेले ललकी सब्जिया खाई, तैं नाई खाबी, तोर बेटउआ नाई खाई? आइल बाटी पैसवा मांगे। का रे हमार नइकी बहुरिया, नइकी पतोहिया, खानवा बनि गयल? खाना बनल कि नाई बनल? तोन्हन के राजे एकदम से हम दुब्बर होइ जात बाटी। का बताई, देही मन का हड्डी बाजे लगल बाय। रुक जा हमारी अम्मा, बस 10 मिनट रुक जा हमारी अम्मा, बस बनि गयल बाय। ई हमरे घर में, ई हमरे घर में कौन राजेश मसाला लइके आल बा? कौन राजेश मसाला लइके आल है? जल्दी बतावा कुल, जल्दी बताइ दे मोटकवनवा, बताइ दे, नहीं जान लिया तोर तबलवा फोरब हम पहिले में। अब तो हमार बड़की जीजी भई अपने घर में महाभारती। ए हमारी अम्मा, हमहीं मंगौली है, का भयल अम्मा? अब अगिया जलाई दिहे रहनी है, अब करहिया धिकत रहल त हम कहली जल्दी से राजेश मसाला मंगाई के बनाई ले सब्जिया झटपट। और करे पहिले कहाँ गई रहली है? अपने नैहरे गई रहली है, अपने भैया के गई रहली है? झटपट तोके बनावे केतना लेट होत रहल है, मसाला नाई पीस पावत रहली है। ए बुढ़ंची ढुढ़ंची, थोड़ी अपन जबनिया न संभाल के बोले, नहीं जान लिए तहु के तोरे भैया के पठाई देबे। अरे मोरे दादा रे दादा, अरे मोरे बापा रे बापा, ये हमार बड़की जीजी हो, आज तक तो हमने बुढ़िया के सामने दांत उभारे की नाई जरूरत कैली है। देखा कैसे ललकी लड़ती बाटे। चुप रहती दखिनैया, केहू तो केहू चाही सुधारे के कि नाई बुढ़िया के। राजेश मसाला सब्जिया खाए लेबू बूढ़ा, उछिन्न होई जाबू। अबे औरो दिन तुहन जिए चाहती बाटू। का रे ललकी, का रे हमार नइकी पतोहिया, बता त नाई जानत बाटी राजेश मसाला खाए पेटे में दिक्कत तकलीफ आई जाले, केतना गैस फैस बने लगल है गर्मी में, केतना नुकसान देई बा। हे बूढ़ा, खानवे का करे खाए लू, खानवे मत खाल करा, वही दाल भात रहल खाए लेवल करा, ओमे तनको मसाला वसाला नाई रहत। अब तू कहि देबू त दलियो के नाई बघार के देब, तू भुजबे नाई करत दलिया। का रे दलिदरवा भिखमंगवा का नानी, और तो दहेज में कुछ नाई लइके आइल बाटी, दहेज में जबान लइके आइल बाटी लड़े खातिर तुड़बुड़ तुड़बुड़। ए बूढ़ा, अब अगर ढेर बोलबू ने, त पाए जाबू दुई चार लाते। नहीं तो सन्न मार के घुसुक के चली आया है चूल्हिया दुआर से। जवन बनाई के दे देनी के बेकार, आ सन्न मार के खाई लेवल करा। गयल अब सासु के राज, अब आयल बा पतोहिन के राज। अरे हमार भैया लगे बहुत निक करथिन, बहुत निक करथिन हमार ललका चाची। यह जन बाय बुढ़िया, बुढ़िया इतना हमरे पीछे पड़ल है, कत्तो खेले जाए लगल बुढ़िया हमें गरियावे चिल्लाए। आज तक हमार दुई पतोह रहनी, उन्हें नाई कुछ बोले के जरूरत कइनी, उन्हें की हिम्मत नाई लेहले। अतः अब चार दिन अइले भयल, तब से हमसे जबान लड़ावत बाटी तुड़बुड़ तुड़बुड़। हे बूढ़ा, जरूरत परी ने तो झटो उखाड़ के मारब, लड़े वाली बतिया छोड़ी दे। जन है दोनों तर पतोहिया सीधी साधी गऊ बाटी ने, ओह मेर का हम नाई बाटी, हम आजकल का पतोह बाटी हो, आजकल का पढ़ी लिखी पतोह बाटी। मारब दुई लात ने भाग जाबू। आवा दलिदरवा के नानिया, अबहिन हम नाई कम बाटी तोसे, बाझे भर के बाटी, अबहिन बाझ जाब तोसे, जनली कि नाई बहिन बाटी बाझे भर के। त का करबी बुढ़िया, का करबी? ये बुढ़ापवा पे बुढ़ावा से काजू बादाम मंगाए मंगाए खाती बाटी, चाहे पतोहिन के रहे चाहे जिन, अपने काजू बादाम खाती। ये देख ले बाबू भैया बहिनी लोगन, बुढ़िया के बहुत जरूरी बा काजू बादाम के। ढेर बोलबी पिटिर पिटिर, अब बोल, अब बोलू। हे बुढ़िया, छोड़ दिए, छोड़ दिए बुढ़िया, नहीं ते अब ताहू के पटकी देबो, पटकी देबो रे, पटकी देबो बुढ़िया, छितराई जाबी। ए हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, छोड़ा दा, छोड़ा दा हमार दखिनहो जिज्जी, नहीं तो जान लिया तहलो लोगन के जब छोड़ा पाई न तहलो लोगन के हुमुची देबा हमें। अरे बूढ़ा, ई का करते हो, ई का करते हो बूढ़ा, बताओ तो अपने पतोही के मारते हो, छोड़ दा, छोड़ दा बूढ़ा, छोड़ दा, नहीं ते जान लिया पतोहिया जे अक्को दाई उठाई के पटक दे न, त बहुत बेइज्जती बदनामी बुराई होइ जाई बूढ़ा तोहर गौवा में। हे बूढ़ा, बूढ़ा हो, छोड़ दा, छोड़ दा, हमरे कैसे छोट बहिन के मारत हो, अब जान लिया रिसी लग जाए ना तो तुहू को उठाई के पटकी देबे। देखत ही, देखत ही ललकी, देख, देख, तोरे हे वजह से देख वन्ने कैसे बोले लगनी, नहीं तो इनके एक जबान हमरे सामने नाई निकरे। ले दुई चार लात। अरे बुढ़िया, तोसे कहत है न मारू, न मारू। सोचत है का तोर बुढ़ापवा रद्द करी, लेकिन तो नाई माने वाली लगत ही बुढ़िया। ले बुढ़िया ले, तो यही के मनई बाटी। अब मजा आवत है बुढ़िया। आ? का इतना कहानी है तोके, कितना कहानी है, रहाई दे बुढ़िया, मत मार, मत मार, लेकिन नाही ते, नाही समझ है सुधारे वाली मेर के मेहरारू बाटी ते, त ले खो, दू चार लात अवर खो, ले, बहुत मारत के निक लगल, पतोही कूद के अइबी मारे। अरे मोरे मैया रे मैया, मोर छोटकी पतोहिया मोर बुढ़पवा रद्द कई देहले है रे मैया रे मैया। आई रे मोरे राम राम। अरे दादा रे दादा, गए परान। अरे मोटकनवा दखिनहिया, केतुआ के इंतजार करत बाटा, जब भी मोके मारी नाहीं तब तो नहीं अइबा छोड़ावा। ई कुल देख के बहिनी लोगन मन में बड़ा खुशी मिलल। खूब कहे मोर छोटकी पतोहिया, मोर छोटकी पतोहिया, ले छोटकी पतोहिया चिखावती बा मजा, हमने कहे तीसरवा बनी बीचे में। निपटा आपन सास पतोह निगिद निगिद दोनों जने बाटा, बड़ा नीमन नीमन करती रहलू हमार छोटकी पतोहिया बाय। हाँ ललका चाची, हाँ ललका चाची, जिया ललका चाची, निकाल दिहई लगे परान ताकि तेरही बरही खाए के मिले बुढ़िया का पूरी गरमे गरमे। भुलाए जाया बूढ़ा, भुलाए जाया, कहली ने। अब गयल सासुन का राज, आयल पतोहिन का राज, अब फिर दोबारा हाथ न उठावे की जरूरत, हिम्मत करिहा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।